का बनाई? भात तो बनाए डारेन, अटवा नाई बाटे कि चार ठो रोटिये पोई लेई। आलू भात खाली बनाई, झिनकुआ के बप्पा खइहैं कि ना खइहैं। कहेन ना कि साझे के सब्जी ले आयो, बाकी लइबे नाई किहे। अब बनाए डारब आलू भात, खइहैं त खइहैं, नाई नाराज होइहैं, का करी? ए बड़की भौजी, हम भैया का अच्छे से जानित है, अच्छे से जानित है भैया का। खाली आलू ना खइहैं वह, मिलवन लाओ कुछ यमहा, चाहे गोभी लाओ, चाहे मटर टमाटर लाओ, कुछ भी मिलवन बिना ना खइहैं। कहाँ से लाई बहिनी मिलवन? पैसा कौड़ी हमरे लगे एक है नाई ना। त ठीक बाटे कि त आज तू उनका खाना खवाइबू और कि त खुदे तू मार खाबू। अरे तो ये बहिनी, अब का करी हम, पैसा कौड़ी नाई है तो कहाँ से और सब्जी मिलवन ले आई? हम कितना समझाई थे कि भौजी रे, चार पैसा कमाए का जुगाड़ लगाए ले, जुगाड़ लगाए ले, ते नाई सुनते। वह देखा, वह देखा दखिनहा भौजी का रील बनावत हई। अब वह देखा, वह देखा ललका भौजी का, दोनों जनी भिनौखा से भिड़ी बाटिन। एक ठो तू हो बउरहियो भौजी कि भिनौखवे से आलू भात बनावे में लागी हो। हम कही थी भौजी कि तू रीलिया बनावे के शुरू करो, बहुत रुपया कमाबू, बहुत रुपया। ओ पिया हो, हम कमाइब डॉलरवा, ना जाए के परी बहरवा हो। सुनत हो, सुनत हो, कितना बढ़िया बढ़िया गाना गा गा सब जनी रील बनावत ही। ए बहिनी, तहरे भैया का ई कुल न पसंद नाई बाटे, जखू जान पइहैं ना, त हमें बहुत बोलिहैं, बहुत बोलिहैं। आ तू हो बाटू भौजी, कवन हियाँ भैया देखथिन, ई चुप्पे चुप्पे रील बनाए बनाए डारा करो। हाँ, रोजे दू ठू तीन ठू डारा करो। अरे बहुत पैसा पैबू, बहुत। हाँ, हाँ, हम सही कही तो सोच विचार मा ना बाजू। ई लागे खड़ी हुआ, खड़ी हुआ रील बनावे के शुरू करो। बहुत बढ़िया बतायो बहिनी, जब वो नहीं रही है तब भाई हम बनाइब, बहुत रुपया कमाब। चलो बहुत नीक बतायो। हाँ त दोस्त, हमारे वीडियो देखे वाले, हमार चैनलवा सब्सक्राइब करे वाले, धन्यवाद। त हम वीडियो शुरू करित ही। देखो, देखो, ई हमारे चूल्हा हुआ, ए भैया बहिनी, ई हम भात बनायन है। आ जौन है तौन ई बगलिए आलू रखे बाटी। हाँ, आ ये सामने जौन खड़ी बाटी ना, ये हमार छोटी ननद हुए, ननद। हाँ, तो देखा भैया, बाबू, बहिनी, दीदी लोग, हमरे ये मड़ई कुरिया बाटे, मड़ैया हमार देखात होई ना। हाँ, तो और हम रील बनाई तो देखा करो। गजब, भौजी मगन होइ गई रील बनावे मा। अब जाई हम झट से भैया के बुलाए के लाई, देखाई इनका कारनामा। भैया परिहाँ गुस्सा, आ करिहाँ मटका भौजी के कुटाई, कचुम्मड़ गदुम्मड़, कचुम्मड़ गदुम्मड़। या बहिनी, आज हम मोटका भौजी का पिटवाइब, कुटवाइब जरूर। काहे से ना कि कलियान से हम 20 रुपया मांगत रहन चाट खाए का, बाकी ये 20 रुपया हमें नाई दी। अब फिर ललका से गहन, दखिनहा भौजी से गहन, कहन दोनों जनी 20-20 रुपया दी। हाँ, तो बढ़िया मस्त कच्चा दुम देखे के होई, तो कहूँ जायो ना, बना रहो वीडियो के साथे। चुप्पे खड़ा रहो भैया, देखा करो, हम तुमसे कहन कि हाँ भौजी ऐसे ऐसे करत ही तो हमार बतिया नाई माने, कहे कि उ बउरही ही, सीधी साधी ही, गांव देहात का देसी भुच्चड़ी ही, अनपढ़ ही, गंवार ही, ई कुल नाई करी, लेकिन देख ले अपने आँखी से नी। आ हाँ, पूरा इनके कारनामा देख लिहो तब भाई बोले हो। आज तो मोटको का हम चटनी बनाए के रहब। अरे ना, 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 ना रे, ना रे, ना। ना, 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 ना रे, ना रे, ना। अरे मस्ती भरी रात है, डरने की क्या बात है? हाँ, मस्ती भरी रात है, डरने की क्या बात है? जवानी का ले ले मजा, दिलबर मेरे साथ है। ना, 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 ना रे, ना रे, ना। ना रे, ना रे, ना। गजब। चलो, एक रील बनी के बहिनी, एक रील और बनाई ली लागे। हाँ, देखा, ए बहिनी, देखा, ई हमरे घर का टूटा फूटा बर्तन और टूटा फूटा मड़ई करिया। का करी, गरीबी अजब चीज होता है। पानी धरित है लोटा मा, तुल, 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 कुल पानी बही जात है। अब ई देखाइत है बहिनी, हम अपने वीडियो मा ई पियड़ देखा, केतना सुंदर सुंदर फल लाग बाटिन। चला, एक रील और होइगा, एक रील और बनाई ली बस। जो हम जनतिउ सैया मिलिहैं करिया, चढ़ल तिलक लौटरतिउ कंवर रही जैतिउ ए। गए। अब हम्मै बोले दे, बोले दे रे मुनमुनवा, नाहीं पतही का कूटब हम। अरे हे मोटका गैंड़वा। अरे रे मोरी मैया, आइ गए झिनकुआ बप्पा। हाँ, हाँ, झिनकुआ बप्पा, आइ गया, अबही का आइ गया है? अबही के नाई, हम तबही के आइ गयन है। तहार सारा कारनामा हम देख लेहन। जब तोका हम 52 बार मिनहा करित है कि हम्मै ई सब नाई पसंद है रील ऊल बनावे वाला काम, तो ते काहे अपने आदत से बाज नाई आवत है, मोटकी हथिया? अरे झिनकुआ बप्पा, हम कहाँ रील ऊल बनाइत है? अरे दादा, बड़े जने आइ गए, इन्हें पसंद ना है रील बनावे के, तो हम चुप्पे से बैठी रही, बनावा करब रील मजे मजे। हाँ। हमरे आँखी में तू धूर झोंकती हू मोटका। ए झिनकुआ बप्पा, नाराज ना हुआ। खाना वाना बनाए बाटी, एका खाए पी लियो, तब लगे आराम से बात करा जाई। हम्मै खाए के नाई है, हम्मै खाना खाए के नाई है, हमार बहिन यहाँ खड़ी है, नाहीं तो अब्बै तुहैं हम बताई। चलो तू हमरे साथे, बताई तुहैं हम। ए मुनमुनवा, बाबूजी का छड़ियवा वहीं बाबूजी जहाँ सुतत है वहीं तो रखी है। ए भैया, छड़ियवा तो नाई जानित है, लेकिन गोलुआ गरहा मैच खेले, तो बैटवा भले वहीं ओसरवा में रखा है। बहुत बढ़िया। वैसे हम बैटवा बताई देन भैया, करबो का, भौजी का मारे ना हम बताई दीत है, तो ना, भौजी का मारे ना हम तुम्हें एक बात बताई, बाद में जो मरबो तो ना बताई। जब से आइली हम ससुरवा, जिया क ससतिया होई गना। हाँ, ससतिया होई गना। हाँ, ससतिया होई गना। जब से मोटका भाई, तारे हचका पकड़े है, हचका। अब्बै दुइ ठो और कसित है, तहार हचका हम खतम कराई दीत है अब्बै। ये ननद हमार, ये ननद हमार, ना हम्मै उल्ला देत, ना हम रील बनाइत, ना हम मारे जाइत। चुगलैया, चुगलैया के अपने भाई से चुगली कइ दी। हाँ, दो जनी घर में रील बनाते, वरना नाहीं कुछ कहिया करते। हमें का कूटते। ए भौजी, भौजी हा, हमरा सहेली रील बनावतीन, डॉलर कमातीन, डॉलर, रुपया कमाबू भौजी? अब तू कुछ कहो, हम तहार कुछ भी कहा न मानब, कुछ भी कहा न मानब। हम नाहीं जानन ना तू इतना चुगलखोर बाटे। ठीक बाटे, तू हम्मै चुगलखोर कहत हो ना, हम जाइत है अब अम्मा से चुगली करित है। जब हम्मै कहत है चुगलखोर, तब अम्मा से हम कुल बताइत है। हाँ, तो अब अम्मा तुमका सजा देहैं, अम्मा। ओ बुढ़िया, ओ बुढ़िया खोसट, उ तो और हम्मै सतावत ही, और सतावत ही, हम्मै कुल घरन सतावत ही। हाँ। मोटका ना, कैसे तू हमरे अम्मा का बुढ़िया खुसट कहत हिउ? देखा भैया, देखा, तोहरे सामने में जौन पावत हिन, जौन कहत हिन। आ जानत हो, जब नाहीं रहत ना, त तीन चार रील ये रोजे रोजे बनावत हिन, रोजे बनावत हिन रील। आ रोजे रोजे सबका दे आपन मुँह देखावत हिन। कहत हिन, "देखा केतना सुंदर है हमार मुँह, देखा केतना गोल गलवा बाटे, अँखिया देखा कैसन कजरारे।" ऐसे ऐसे कह के भैया हो, भौजी रील बनावत हिन। बोल मोटकी, बोल, हमरे मिनहा करे के बावजूद फिर तू उहे करम करबे? बोल। हाँ, हाँ, नाहीं, नाहीं, नाहीं जी, हाँ, हाँ जी, हाँ, नाहीं, नाहीं। कहो भौजी, जब तू भैया ख्याल ना करबू कि लाई उन्हें बेचारू का बढ़िया बढ़िया बनाई खवाई, ना तू हमरे अम्मा के सेवा संगी रहा करबू, आ? खाली आलू भात चुरा के धई देत, अपना निक निक खाई लेत, हमरे भैया खाती खाली आलू भात, जबकि दिनौ रात मेहनत वह करथिन, रुपया कमाए वह लावथिन। अरे या बहिनी, या ननदी रानी, काहे का यहाँ पानी में आग लगावत है दादा? ऐसन ननद केहू के ना होइहै, पानी में आग लगावे वाली सास और ननद। अच्छा, तो तहार सास ननद पानी में आग लगावत ही। ए भैया, ए बनवरिया, और कूट, कूट एन्हे। अभी इनका जबान चलता बाटे, इनका जबनिया धइ के कुच दे, कुच दे कस के। जहुली की कस के थूरी ना जाई ना, जहुली का जबान बंद ना हुई, ऐसा चला करी कतन्नी असन, कटर, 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 कटर। बोल मटकी, बोल, फिर तोर कतन्नी जबान चली, बोल। हाँ, बोला, बोला। जब हमें ना से मारा तो बोला तो गरिया तो हम कब लग मुंह बंद करे रहा? हम बोला, बोला, बोला। ठीक है, ठीक है, तो लाई लिया तू। अब आज के बाद तहार बोलब बंद होइ जाई, तू अघाई जाबू आज।